का रे सारे अन्हरा, कहाँ से आवत है रे? ए बाऊ, बगिया म ग रहे आम तोरे। ई कैसन गमछा उमछा लेहे है? अरे मोरे राम हो राम, का रे सारे, मुँहा उहा का फोरी ना है? वही ऊपर ढेला अटकल रहा, ढेलवा गिर गए। का रे अन्हरा सारे, तैं का करे आम बीने ग रहे, मुँह फोरी ना है सारे, दवाई उवाई लेहे कि नहीं? घीव लगाए के आवत है। घीव लगाए है, अरे सारे मुँहा एकदम से खराब कर दिया। साला इतना मेहनत से पाले पोसे है तोहैं, और तू दिन भर घूम घूम मुँह फोरी लावत है। चल सारे दवाई देवाई। चल सारे अब घरे में कह देत बैठ, दवाई टाइम टाइम से खाए ले। एहर ओहर दौड़ा सारे, मार के अबकी हाथ गोड़ तोहार हम तोड़ी नाहीं। बैठ ही। ए मर्दा, टूटल तो खुदे हो, अब कितना तोड़बे? अरे सरऊ काम करत की तोड़े है, जाए के एहर ओहर घूम के ढेला मार के फोर लावत है आँख ओख। ए जुगनू, जुगनू। का मेलू भैया? अरे भैया, हमरे लड़किया के देखत है, तनी घाव लग गए मर्दवा, ओकर जिंदगी खराब होइ बा, देखे आया? अरे भैया, देखे काहे ना, घर घराना के बात बाटे, चला आवत है। आवा भैया, देख लो, एकदम से मुँह फूट गए बा ओकर। चला आवत है। ठीक बा। ए झिंगन, झिंगन। का मेलू भैया? अरे भैया, हमरे लड़किया के एतना घाव लग बा, कम से कम आज देख तो गया होते। कैसे घउआ लगल है? अरे सरवा ग रहा है आम तोड़े, एक ठे ढेला अपने मार ले, मुँहा उहा फूट गई बा ओकर। ठीक ठाक बा ने? हाँ ठीक बा भैया, कम से कम आवा देख ला, कुछ दुख हल्का होइ जाई ने। ठीक बा मेलू भैया, हम तुरंते आवत हई। ठीक भैया। का भैया सोनू, ए सोनू। का चाचा? हे बाटिया। का? का रे भैया, कैसे लगल है? अरे चाचा, गए रहे आम तोड़े, सरवा लगा तो कौनो ऊपरा ढेला रहा, मोरे अँखिए में गिरी है। दवाई उवाई लेहे भैया? हाँ, दवाई बाऊ दवाई के लाए ना चाचा। बहुत लग गया रे भैया। का रे सोनुआ? का हो चाचा? आम खाए मजा आयल? कहाँ मजा ले पाए चाचा, हम लोग तना गए दुइया आम पाए, तब तक पता न का ढेला गिरी, हमार अँखिए फूटिए। उ सरऊ अमवा हम ही ढेलवा रखे रहे। का रे सारे, मारे हमरे बेटवा का आँख फोरवा दे, अमवा ढेला रख के। ई सारा का के जाता रोज हमरे अमवा पे? सरऊ एक ठे आमे के पेड़ का लगाए ले है, मालूम होत बा पहाड़ लगा लिया। और ये सरऊ आम खाए जा, आम खाए जा। ए मेलू भैया, जा, जा। आज बात सरऊ का काट के फेंक देते हैं हम। हट सारे ते, हमरे दुआरे से। अरे सरऊ, ये मेरे लड़के के देखा है। ए अन्हरा। का बाबू? गिरे जिन सारे, हम जात हई गउँवा में एक ठे मइयत होई बा, तैं यहीं घरे बैठा रहे, कतौ जाए ओए मत। ठीक हो। यहीं दुआरी बैठ। कब तक अइबे? अब्बे आवत हई हम 10-20 मिनट में, कतौ जाए मत, यहीं रहे। ठीक हो। कुकुर या तो का। का रे सारे अन्हरा, हमें मार दे। का रे सारे बहिरा, तय जात बोल के ना जाए के? का कहत है? अरे सारे बोल के ना जाए तोके जब घर में जात है तो। पक सारे अन्हर, तोसे बोलबो गुनाह हो। हाँ सरऊ बहिरू, तोसे बोलब अच्छा हो। का रे सारे बहिरा, गाना गावत जात है, अब एकाध लाठी फिर खींच दे तो कहबे मार दे फिर हमें। तैं है का गुंगवा? अरे सारे तोहने एकदम बकलोले है का? जाओ, अच्छा जाओ। सरऊ जौन अंग्रेजी में गरियावत है ना, मारब एक तमाचा मर जाबे सरऊ, तोहार माई हमार माई बाटी है का? जो सारे हमरे लगे थे। का रे सारे गुंगवा बहिरा, तोहने भीतरा काहे झगड़ा करे है रे? चलियो सारे हमें खाए दे, का परेशान करत है? का भय रे गुंगवा? का हो? का रे बहिरा, का कहत रे गुंगवा? का कहत रे ई अब? अरे सारे तैं का करत है, पहले ही बताओ। खाना खात है। इहो सारे भुखान होई, खाना मांगत होई ने। अपन हथवा दूरे कर, जो दूरे। अरे सारे काहे लड़ाई करे है रे तन्ने? अरे बाबू, गुंगवा सारा भुखान हो, खाना मांगत हो, बहिरा सरवा देत ना हो। अरे सारे अन्हरा, जब एक्कै कटोरिया हो, बारी बारी तोन्ने खा लेता, एक्कै दाँव कैसे खाबे? अरे कुल मिला के संगे भूख लग गयो बाबू। अरे सारे तोन्ने अजूबा पैदा होई है हमरे कोखी में, हम जात हई सारे बर्तन की व्यवस्था कइके लेके आवत हई। ठीक हो, लेके आवा। ए गुंगवा, का रे सारे आज खाना बढ़िया बनल हो का घरे? हाँ, हाँ। तबै सरवा बहिरा अकेले खाते, हमने देते ना हो। ले सारो हम बर्तन लेके आइए, ले रे गुंगवा, ले अन्हरा तैं पकड़। हले बहिरा, हे पर। को बाऊ? कहाँ है? अब नया बर्तन लाए है, बढ़िया बढ़िया हमने खनवो खिया जा। खाना खियावे बदे तोहन लोग के बर्तन ना लाए, सरऊ लोग भीख मांगे बदे लाए है। जो सारे भीख मांग। जो। तुमने उछलत है रे। उछलत ना है, जो सारे भीख मांग। जा रे, निकल। तीन औलाद सरऊ लोग अजूबा पैदा होई है ना, आन्हर बहिर गूंग सारे हमरे घर देख पाए हैं। तोहरे से बड़ा चूतिया भाई पूरी दुनिया में कत्तो न मिली है। का रे सारे, कौन चूतिया वाला काम हम करत है? तोही कहा था चला बजारे, बैट खरीद लेवल जाए, स्टैम्प खरीद लेवल जाए, गेंदा खरीद लेवल जाए, तब जाके खेलिए। अच्छा, तहीं बताइ दे, बिना बैट, बिना स्टैम्प, बिना गेना कैसे खेलबे? हम तो कहत एक ठे मुंगरी काट ल्या, ओकरे बाद ढेर के पन्नी लेके ओके लपेट लपेट के गेंदा बनाइ ल्या, चार ठे ईंटा जोड़ के चला बल भर खेलिया दिना भर। हाँ, तोहरे भगवान दिमाग देन, जौन विश्व कप खेलत हन, उ सब चूतिया हैं, जौन स्टैम्प बैट और गेना खेलत हन। उ कुल छोड़ा यार, कहाँ मुर्गा बनता हो? हाँ, सारे मुर्गा महकत बा रे। ये भाई यार, महकत बा, उहे मेलू चाचा बैठा न, उन्हीं घरे बनता हो। चल देखी, बाहर मेड़ल जाए। का चाचा? का रे? यार, जात रहे, हमने कहा तनी चाचा से मिल लेल जाए। का करे, चाचा से मिले चला आया? को चाचा, कहाँ गरम मसाला महकत हो? मुर्गा बनावत ही, का करबे? मुर्गा बनावत है? हाँ। बैठ सोनू। ये कहाँ बैठ? ये कहाँ बैठे? अरे मर्दा, चाचा आया, तोहरे लगा 2 मिनट बैठे और का? जा यहाँ से निकला। जा गाँव केहू के लगे बैठा, चाचा के लगे का बैठबे? ठीक है, चला जाते हैं। ए झिंगना, तोरे झूर मिर्चा हो रे? हाँ चाचा, हो। तनी चार ठे लेता तो एक बोटी तोके खियाए देब। ए चाचा, हमरे पास नमक, नमक ले ला। बस सारे हमरे नमक लाओ। नमक लाई कूदत हैं चाचा, हमरे नमक खाओ। नमक हमरे सारा बोरिया रखल हो। भाग यहाँ, भाग। ले चाचा, ललका मिर्चा लेके आइए। ला भैया, कब से इंतजार करत रहे, अब चलत ही बनाई मुर्गा। देख ला साहब, ये चाचा हैं, अपने घर में मंगर के दिन मुर्गा बनावत हैं। अरे साहब, तोके ना खियाए, तो ते साहब के बुला लाए। चला सारे पहले तू। ए साहब, बहुत बढ़िया मुर्गा बना है, दो चार छह पीस तोहूँ खाए ला। भाग सारे तैये से, हम जाके मुर्गा खाए। चला चाचा। आवा। ए चाचा, एक पीस हमको खिया दे। भाग सारे, भाग, भाग। सारा उ साहेब खुलिया कारण मारब लतवा लतवा, सारा मुंह फाट जाई तोहार। कहाँ हो? जात ही बाबू विधायक जी के साथे। का रे सारे, विधायक के पिछवा का हाथ गोड़ धोए के पड़ा है, हमरे ना समझ में आवत। रोज उनके गाड़ी के पीछे निकल जाते हैं। क्षेत्र में इतनी कॉलोनी आइन, सब बनवा ले। तोहार ये मड़ई बा सरऊ, विधायक जी एको दिन देखाऊ ना आइन कि बनवाइबे कि ना बनवाइबे। मतलब बढ़िया बढ़िया खाना पीना देत हैं, जूता चप्पल देत हैं, और का चाहिए हमें? उही से जीव का चली सरऊ, अपन जूता चप्पल पाई जाते हैं, बढ़िया खा लेते हैं, उही से घर चली। ई घरा बनी ने ऐसे रही, आज तक एक ठे सारे विधायक तोके लैट्रिन ना देहेन। लैट्रिन ना देहेन? हाँ, का देहेन, बता सारे। आज रुका बा, हम जाके विधायक जी से पूछब, हमें कॉलोनी देबे कि ना देबे। अगर ना देहे तो उनके साथे रहबो ना करब आज। अगर देहे तो रहे और नहीं छोड़ छाड़ दे, जो कतो चार पैसा कमाओ सारे, चार पैसा के मनई रहबे। सही कहा थे बाबू। चूतिया सारे नहीं, सुबेरे निकल जात हैं, विधायक जी के गाड़ी पीछे घूमत हैं। का हो, कैसन बड़ा लेट आवत है? लेट ना विधायक जी, यही अपन बंदूक पकड़ा, हम आज के बाद तोरे साथे ना रह पाई। काहे हो? अरे मर्दवा, गाँव में सब है, कॉलोनी देहात, सबका घर बनवाए, लैट्रिन बनवाए, कबो हमरे घरे वो लखत है यार। अरे यार, तू तो हमरे साथे रह ले, जब चाहब तब तोहार हम बनवाए देब। ऐसे कैसे बनवा देबे? हमार बाबू गुस्सात हन, कहत हन 2 महीना बाद चुनाव हो, पलट ही है दूसरी ओर तो फिर अघाई जाबे। अरे यार, ऐसे कैसे पलट जाब? तू हमरे साथे हरदम रह ले, हम तोहरे साथे ना दूसरी ओर पलट जाब यार, ऐसे कहबे? हाथ जोड़ थे विधायक जी, हम ना रह पाई, केहू और के देख ले। एक मिनट रुका, तुरंत हम लेखपाल के फोन कर दी, लेखपाल के बुलावत है, चलते यहीं लागे तोहार कॉलोनी हम बनवाई। हाँ, चला बनवावा। हेलो लेखपाल साहब, तुरंत झिंगन घरे पहुँचा तो। हाँ, जरीब वरीब नक्शा उक्शा कुल लेके पहुँचा। ठीक, चल, यहीं लागे हम तोर बनवा देते ही। चला। हे बंदूक पकड़। ए बाबू। का रे? चाचा प्रणाम। विधायक जी के लिया का घर है? खुश रहा, खुश रहा। का विधायक जी एके सारे के पगलवाए है, रोज अपने साथे घुमावत है यार। और हमार काम धाम कैसे चली अगर चार पैसा ना कमाई? देखत है, ये मड़ई में है, एक ठे कॉलोनियो दे दे होता, तबो कहित कि रोज घूमत बा तोरे साथे, इतना कह दे हमरे साथे। अरे चाचा, तू झूठे परेशान है, तोहार लड़का जब खुदा विधायक हो, तो यही कुल कौन जरूरत हो? काहे विधायक हो, तबे तो हम ये मड़ई में है ने। जब तू चाहबे तब तोहार बिल्डिंग बन के तैयार हो जाई। देखा अब कब बिल्डिंग बने ले। हम लेखपाल के फोन करे, लेखपाल आवत होइहैं, तुरंते तोहार बिल्डिंग बनी। ठीक हो, बनवावा तब। या लेखपाल साहब आइए न। लेखपाल साहब। हाँ विधायक जी, बतावा। चाचा कागज पत्तर तुरंत बनावा, तुरंत सिस्टम में फोन करा। यहीं लागे कॉलोनी बढ़ के नहीं मिले के चाहिए। ठीक बा साहब। तुरंत लिखा पढ़ी करा। झिंगन हमरे साथे रहले, अगर परेशान होइए तो हमसे देख जाइए। अरे विधायक जी। का भाई हो लेखपाल साहब? चुनाव आयोग की तरफ से एक ठे मैसेज आयल बाटे। का लिखा है बतावा? विधानसभा चुनाव जौन 2 महीना बाद होए वाला रहा, उ 6 महीना बाद होई। 6 महीना बाद होई? हाँ। एक काम करा चाचा, तब तक मड़ई बना, 6 महीना बाद हम तोहार कॉलोनी बनवाई बाबा। अरे इनकर बंदूक बंदूक दे, सारे नेता नकारी की गाड़ी पीछे आज के बाद मत घूमे। जा, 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 जा। जा, जा रहा तू बनवा के, हम अपन मड़ई में रह, जा। जा मर्दा, हम जा हो लेखपाल साहब, तू जा अपने घरे भाई, जा, ई नेता नकारी पीछे घूमा तू। को हे बाबू? का है रे? मर्दवा नहीं देखे थे, हम चप्पल पहन के घूमत है, ते जूता ना खरीद पावत है। कहाँ जात है ते? हमरे दोस्त के बरच्छा है आज। पैसा ना हमरे झिंगना। अरे मर्दवा खरीद देता थे। का रे सारे, हमरे जौन पैसा रहा, हम पाइप खरीद के लेके चला आए, कहाँ तोके जूता खरीदी? कै रुपया के ले आया पाइपिया? 500 के। कहाँ से ले आया? दीदारगंज से। लावा दे दादू, हम वापस कर पागल है सारा, हम पियाज भरा जात है, तो हम वापस कहीं जूता खरीदे पाए सारी। अरे यार, नहीं, ये पाइपिया था, मिल जाई, लावा दे। तो रुक, चुप रहो। सोनुआ किराया जूता देला, चल हम तोके देवा देत हई, एक दिन के बाद तो पहिर के लाके ओके दे दे। चला। चल। ए सोनू, सोनू। का हो चाचा? ए भैया, हमार लड़कवा जात हो अपने दोस्त के बरच्छा में, एकरे सारे के जूता ना बा, जूता बदे जिद करे बा, का चप्पल पहिर के ना जाब, तनी एक ठे जूता दे देता किराया पे। चाचा, मिल त जाई जूता किराया पे, लेकिन 100 रुपया हम एक दिन किराया ले ला। चल भैया, 1000 रुपया के जूता हम कहाँ से खरीदब, 100 रुपया तोके किराया दे देब, दे तोर हम पहुँचाए देब बिहान। ठीक हो, अच्छा। हे चाचा, जितना जूता चप्पल रहे, लगन बड़ी तेज चलत हो, कुल बुक है, एको बाटे ना है। एक ठे वीआईपी जूता हमरे पास बचा हो, एकर 200 रुपया किराया लेब। तहूँ सोनुआ, अब जानत है, गरज पड़ल है, 100 रुपया बढ़ाए देहे बे। अरे चाचा, पहिन के जाबे, देखाई का जूता बढ़िया पहिन के आए, ब्रांडेड जूता हो। चल, अब हमार गरज हो, मतलब है पड़ी, ले रे। साँझे के लेकिन पहुँचा दे पैसा के साथे। हम पहुँचा देब, तू चिंता मत करा। ठीक हो। ए मेलू चाचा, मेलू चाचा आया हो? चाचा? का भैया? ना, मर्दवा 3 दिन होइए किराया पे जूता लेके आया, कह रहे संझवा के लायक हमार पहुँचाए दे। आज 3 दिन होइए, अभी तक पहुँचइबे ना करा। हमरे दुकान कुल ग्राहक खड़ा है जूता लेवे बदे। पहुँचाए ना तोहार जुतवा? अरे पहुँचाए तो हम शौक लागो तोहरे के आवे के। ए झिंगन, झिंगन। का बाबू? का रे साले, इनकर जुतवा ना पहुँचाए, लाइके दे। बाबू, जुतवा वहीं बरच्छवा में निकाल के खाना खाते कौनो चुरा लेइए। जुतवा चोराए लेइए? हाँ। हमार 10,000 के जूता, हमार 10,000 रुपया तुरंते दे जा। को भैया, 10,000 कहाँ दे पाई, 200-400 रुपया ले ले भाई। अरे मर्दवा, 3 दिन तू रखे रहे, एक दिन के 200 किराया हो, तीन दूनी 600 तो ओकर किराउए होइए। इतना पैसा हम कहाँ से लेके आ पाई? चुपचाप हमार चाचा पैसा दा। पैसा ना हो, कहाँ से लाइब हम पैसा? तो जाती तोहरे नाम मुकदमा करब। जा भैया, कह देब, जौन मुकदमा करे को, हम तारीख देखब और का करब। तोहन लोग के हम लड़ाई के मारना, जो हमार जूता चोरवाए है ना। जा मर्दवा, एक कबाहा सरऊ तू और हमरे जीवन में लाके खड़ी कइ दिहा, चूतिया सारे नहीं तो। साहब, रही बाटन। जब तोहार लड़किया इनकर जूता हेरवा दे बाटे, काहे इनकर पैसवा ना देते आप? साहब, उ गलती त कई देहे बा, लेकिन हम बहुत गरीब हई साहब, हमरे खाए भरे के ना बा। ई तो सारा जिद कई देस, हम किराया पे लग दे दे। अब बताओ, किराया देवे के हमरे पैसा ना बा, मैंने 10,000 रुपया कहाँ दे देई? ने तोहार ने इनकर, एक काम करा, ने 1000 रुपया दे दे। 1000 हम कहाँ दे पाइब साहब? हम तो पूरा किराया न दे पाइब भैया, 500 रुपया धरे हई, ले इन्हें दे दे। चला ठीक बाटे, ले हो पैसा पकड़ा। अरे साहब, 10,000 जूता रहा। लेके जाबे कि नहीं यहाँ से? इनका बाबू जुतवा ये बा। का रे सारे, जब जुतवा धरे रहे तब का इतना ड्रामा करे? कहो मर्दवा, खरीदे जाता 10,000 के मिलत, उस तरह ओकर किरावा भरा 600, साहब के लिए का 500 में जूता हमर लोन खोइए। चल ठीक हो जना, तोर इतना दिमाग काम करे लाग। अब एके तोहू पहिना, हमहू पहिना। सोनुआ, ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? का रे भैया, हमार अखिया बनवाए देते, हमरे सूझत ना हो, कुल्ला करे करे हम वहीं गड्ढवे में गिर गए। बाक मर्दा, इतना पैसा कहाँ बा हमरे तोहर अखिया हम बनवाए दे? का रे सारे, तोके खियाए पियाए के इतना बड़ा हम कह दे, आज हम आन्हर होइए त हमार आँख ना बनवावत है तय। कहाँ बनवाई, पैसवा कहाँ मर्दा? बनवा दे भैया, कत्तो गिर पर के लड़ भिड़ के हम मर जाब तब का करबे सारे, बिना बाप खोई जाबे तय। हम बिना बाप खोई जाब, उ चली, हमरे पैसा ना आँख बनवा भरे के। बनवा दे भैया सोनू। आओ चला बैठा, बनवा दे। सोनू। का हो बाबू? कहाँ जात है भैया? को मर्दवा, हम बाहरे निकरत है, देख ले आओ, कहा था हमरे सूझत ना हो। का रे सारे, घर में तय अकेले है, तय निकरबे और के निकरी, हम जानिए तय जात है। जात है खेते। जाओ, अच्छा। ए, ये का? चापे जात हमरे घर में? केकरे घरे हई भैया, हमरे सूझत ना महाराज जिन भैया। सूझत ना, सोझे अपने घरा चला। सोनू, ए सोनू, यह बात बाहर घरा, ये रहा हुआ हमरे चापे, हमरे घरा में जिन घुसे जा। का बरे, कैसन हमरे बाबू ढकेल घरे? तार बाबू मतलब इतना नीच मनई है, जाके हमरे घरे में घुसल जात हन। बतावा, लतवन मुकोन कहियो कटाई, ये सही हो जाइए। झिंगना सारे, कायदे से बोल, हमरे बाबू सूझत ना तब चला गई तोरे घरे सारे। सूझत ना तो इनके सतवा सतवा घूम ना पावत, हमरे घर में का इनकर ननियाऊ बा जिनका रहे। त सारे केहू घरे में ना जावे, तोर बाप ना आन्हर होइए, तोर बाप ना बुढ़ाइए साले। आन्हर ना तो बापा पुतो छिनरा है। साले नीच के तो सारे अपने बाबू को हम आँख बनवा दे, चलिए समझे। आँख में काहे चलते, आँख खोलवाओ, जितना पैसा घटी हम देब, चल। देबे पैसा? हाँ, हमरे पास बात की डॉक्टर खोलवाए ना पाओ, लखत है भाई। चल, चल लिया, चल, चल। चल। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। तनी इनकरे बाबू का आँख खराब हो, बनाए देता, देखते आज हमरे घरे में घुसल चापे जाते हैं। का दिक्कत हो चाचा? अखिया से हमरे डॉक्टर साहब तनिको सूझत ना, चाहे समनवा हाथी खड़ी कर देबे तबो ना देख पाइत हम। भैया तब इनकर ऑपरेशन करे के पड़ी। कह दे डॉक्टर साहब, कितना पैसा लागी? 5000 रुपया। कह दे। चला ऑपरेशन थिएटर में लिया के। को डॉक्टर साहब? का भैया? इनकरे बाबू की कौन आँख लगाए है? इन्हें लोग आए, हमें गरियावत रहे। का दिक्कत है भैया? डॉक्टर साहब, हमार बाबू दिना भर सुतत है, रतिया भर घूमत है। अरे यार, गलती से नया उल्लू को आँख लगाए दे। तो हो, मतलब उल्लू का आँख लगा दे मनई के? चला भैया, गलती आपन सुधारा, फिर से ऑपरेशन करे थे। चला। कहाँ से आवत है रे? कत्तो सुना, का भय? का रे सारे, दिना भर तै घूमत है, हम बरधवन किना खटत है, और तै का करबे, कुछ करबे कि ना करबे? अरे मर्दवा, तू दिन भर हमरा ही पीछे पड़ल रहेला। केकरे पीछे पड़े जाई हम? कमाता धमाता 2 रुपया, साग सब्जिये भरे के लौटा, तबो ठीक रहा। हम ससुर बरधवन किना खेती में खटी कि जाई कतो कमाई धमाई। जा कमा धमा ने। कहाँ थे साले? कहाँ रहे? कहाँ रहे? बताओ, कहाँ रहे? कहाँ रहे? घूमत रहे, और कहाँ रहे? तो जाओ घूम, निकल घर से, निकल, जो वहीं घूम, निकल। बाक मर्दवा, जाए देता घर में तू राजू। नहीं, घर ना जा, निकल तही लगे, भाग, भाग। ई कौन नौटंकी करत है? घर में से ता निकल, घर में से निकल, जो, हम तोरे बिना अकेले रह ले, भाग। बाऊ, ए बाऊ। का रे सारे, ई कौने क बिटिया लिया के चला है? अरे बाऊ, कौनो बिटिया ना, तोहार पतोह हो। हमार पतोह है? हाँ, बियाह कैले है। को सरऊ अपने मने बियाह कैले है, तो हम घरे से मार के भगाए के जाबे, कतौ चार पैसा कमाबे, और तू नानी के लिया के चला आया, कहाँ से खियाइब हम कमाई के? अरे बाऊ, तू बिनहिए सूत उठ चली जात रहा, कामे फमसी देख ना जात रहा, भूखे जात रहा, वही मारे हम कहे लावा दा बियाह कैले, कम से कम दुई रोटी बनाई, बउओ चैन से खइहैं, हमहू खाब, चल के दुइ जनी कमाई आई। चल ठीक हो, लिया जो घरे में। चला हो तू। ए झिंगन, झिंगन, ए भैया। का बाबू? उहे पतोहिया के हम 50,000 रुपया दे है, तनी लाओ, एक ठे भैंस पटाए है, लेवे जात है। कहाँ बाटे उ? कहाँ गए? पता न कहाँ, बिनहिए ना मिलत हो। बिनहिए से ना मिलत हो? हाँ, कुल ठारी घरे में खोज ना, कत्तो हइबे ना करे, हम सोचे तोहरे साथे कत्तो गए होई। का रे सारे, तो लिया कहाँ सारे ओके? बाऊ, वही बजरिया मिली रही मौसी। को सरऊ बाजारी औरत लइका, अरे कहाँ से बियाह कइके लाए है बाऊ? हमार 50,000 रुपया लेके भाग गइलू। ओके का पैसवा दे दे रहे यार? का रे सारे, त तो कहे हमार मेहरारू हो, पैसवा के के देई हम? कुत्ता सारे नहीं तो। अरे झिंगना घरा केउ हो ना का, देखात काहे ना बा? झिंगन, ए झिंगन, झिंगन भाई, झिंगन। का सोनू भाई? हैप्पी होली भाई। हैप्पी होली। गले मिल यार, भाईचारा के त्योहार। देखत है गाँव वाले भुनभुनात हैं, कहत हैं बड़का तू अबीर लगावे वाला बा या घूमत है अबीर लइके। अरे यार, गाँव वाले चूतिया हैं भैया, साल भर के त्योहार बा, हिंदू के त्योहार हो, लेकिन समझत ना है। तब का यार, ये तो भाईचारा के त्योहार है ना। पहिले देखत रहा देवर भौजाई सब कैसे दिना भर दौड़ दौड़ होली खेले, केतना केउ रंग पोते। अब ससुर अबीर से सब डेरात ह। सही कहत है भैया। रुका, हमहू अपन टोपिया लगा ली, अबीरिया ले ली, चलत हई गउँवे में। चला आवा, चला। अरे भाई, पहिले केकरे घरे चलिया? मतलब का केकरे घरे चलबा? कोर्स लगाइए चला, जेके अच्छा लगी ओके लगाइए, जेके ना अच्छा लगी ओके छोड़ देवल जाई। इहो बात सही कहा, हम तो कही चला पहिले जुगनुआ घरे शुरू करिए। चला जुगनुआ घरा। ए जुगनू, जुगनू भाई, ए जुगनू। का हो? तनी भाई अबीर लगवा ले। नहीं यार, हम होली ना खेलब। अब ये देख ला झिंगन। को यार, काहे ऐसे कहत है? भाईचारा के त्योहार बा, हिंदू के त्योहार हो, कम से कम समझा करा। यार, हमार मन ना बाटे, होली ना खेलब, मैं जबरदस्ती कवन बा? अरे भैया, साल भरे में एक दिन ही त्योहार आवाला, होली के त्योहार। मर्दा, पहिले केतना नहीं देखा था, कनई पटकी के पटका करें, होली खेलें, रंग खेलें, अबीर खेलें, यहाँ तक कि मोबिल पोतौल खेलें। अब तो खाली रंग खेलिया, अबीर लगाइला, तबो भैया भागत है। हाँ यार, सोनू भाई बात सही कहत है। तब लगवा ला भाई। लगावा। हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई। हैप्पी होली। चला, अब चलिए गाँव में। चला। चला, मेलुआ चाचा का अबीर लगाए, गोड़ धइ लेल जाए। चला। ये मेलू चाचा, मेलू चाचा आया हो? मेलू चाचा। का रे भैया? हैप्पी होली चाचा। खुश रहा, खुश रहा भैया, हैप्पी होली, हैप्पी होली। बड़ा बढ़िया करत है लड़िको, जवन होली के सम्मान करत है तोहन लोग। आजकल त्योहार करे के केहू के पास समय ना हो, केहू समय ना निकारत हो, सब अपने में बिजी हो। तोहन लोग समय निकाल के भाई बंधु से हाथ मिला लेत है, गोड़ धइ लेत है, आशीर्वाद ले लेत है, बहुत बढ़िया काम करत है लड़िको। अरे चाचा, पूरा गाँव घूमे हैं, जे चाहत हो हमरे साथे होली खेल सके, ओकरे साथे होली खेलत हई, जे चाहत हो खाली अबीर लगाए गोड़ धइला, गोड़ धइ लेत हई, हैप्पी होली बोल के हमने चल देत हई। बहुत बढ़िया करत है लड़िको, खाली दारू शराब मत पियत जाए लड़िको, बाकी और होली खूब बढ़िया से खेला। नहीं चाचा, त्योहार बहुत शौक से मनावत हई, दारू के हाथ ना लगाई चाचा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लड़िको, जा खेला आराम से। एक बात और झिंगन। हाँ। बिना दारू और बिना मेहरारू होली सारा बेकार है। कहो, ई कवन हैं सारे हमरे जमुनिया के निचवा बैठ के दारू पियत हैं? का रे लड़िका? का चाचा? तोन्ने कहे भैया दारू मत पिया, कुल करे, तोन्ने बैठ के जमुनी के नीचे दरुए पियत है। चाचा, होली खेले के बाद मन ना लागत रहा, कहे लावा एक एक पैक मार लेल जाए। एक बात त सही कहे, दारू और मेहरारू बिना होली निक ना लागत। मेहरारू त हमरे ना बा, एक पैक हमें दरुए पिया देते। ओ मर्दवा बहिन, का कहत अभी तोहू मांगत है? ला बे, होली मना ले भैया। पी ला, पी ला, इहो में से पी ला। ला, चखना खा ला। ला, तोरो चेक करी।